जय श्री राम, जय हनुमान, संकट मोचन कृपा निधान। जय श्री राम, जय हनुमान, संकट मोचन कृपा निधान। कुन्देन्दु सार धवला, या सुवस प्रदाया, बिना वर दंडित कराया, श्वेत पद्मासना, या ब्रह्मा च शंकरी, सा मां पातु सरस्वती भगवती निशीथ। ओम श्री परमात्मा श्री परम। जय हिंद, जय भारत। आप सबका स्वागत है। मैं रामनिश आपसे निवेदन करता हूँ, चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें। सत्य के साथ, सनातन के साथ, धर्म के साथ, विचार के साथ, बुद्धि के साथ, विश्वास के साथ, परंपरा के साथ, विरासत के साथ, अपनों के साथ, राष्ट्र के साथ, दुनिया के साथ, समुद्र के साथ, जल के साथ, वायु के साथ, अग्नि के साथ, आसमान के साथ, सूर्य के साथ, चंद्रमा के साथ, पर्यावरण के साथ, मानवता के साथ हम लोग खड़े थे, खड़े हैं, खड़े रहेंगे। हम रहे या ना रहे, राष्ट्र रहनी चाहिए। हम रहे या ना रहे, सत्य रहनी चाहिए। हम रहे या ना रहे, सनातन रहनी चाहिए। हम रहे या ना रहे, धर्म रहनी चाहिए। धर्म एक था, एक है और एक ही रहेगा। धर्म कभी दूसरा हो ही नहीं सकता है। जो भी इस संसार में सत्य है, वही सनातन है, वही धर्म है। शुरू करते हैं आज हम लोग श्री रामचरितमानस के जो है सुंदरकांड का पाठ के रूप में उपलब्ध करेंगे। सबसे कम समय में सुंदरकांड का पाठ करने का प्रयास करते हैं। देखिए प्रभु क्या आशीर्वाद है। श्री गणेशाय नमः। श्री जानकी वल्लभ विरचित श्री रामचरितमानस पंचम सोपान सुंदरकांड। शांतं शाश्वतं प्रमेयमनघं निर्वाण शांतिप्रदं ब्रह्म शंभु फणीन्द्र सेव्यमनिशं वेदांतवेद्यं रामाख्यं जगदीश्वरं श्री गुरु माया मनुष्यं हरिं वन्देऽहं करुणाकरं रघुवरं भूपालचूडामणिं नान्यः स्पृहा रघुपते हृदयेऽस्मदीये सत्त्वं वदामि च भावान् खिलान्तरात्मा भक्तिप्रच्छं रघुपुरं निर्भरां मे कामाद्दोषरहितं कुरु मानुषं च अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानानामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणां रघुपतिपुरवाकजातं नमामि। मंगलभवन मंगलहारी द्रवहु सुदशरथ बिहारी जामवंत के बचन सुहाई सुनहु हनुमंत हृदय रमाई। तब लग मोहि परिख तुम ताई सहित दुख कंद मूल फल भाई। जब लग आवहु सीता देखी होई काज मोहि हरष विशेष यह कही नाहि सबहिं कहु माता। चलइ रहस्य धीर नाथा सिंधु तीर एक भूधर सुंदर कौतुक पूत सरिता ऊपर बार बार रघुवीर संभारी। तरिकहु पवन तनय बल भारी जेहि गिरि चरण दिए हनुमंता। चलहि सुखा पाताल तुरंता जिमि अमोद रघुपति कान्हा। एहि भाँति चलइ हनुमान जर निधि तय मैनाक होई श्रवण। हनुमान ते प्रसाद करहु पुन कनि प्रणाम। राम काज कीन्ह मोहि कहा विश्राम। मंगल भवन मंगल हारी द्रवहु सुदशरथ बिहारी। जात पवन सुत देवन देखा जानहि केवल दिशा। सुरसा नाम अहिन के माता पठई आय कहि आज। सुरन मोहित सुनत बचन कपिपन कुमारा। राम काज करि फिर मैं आवहु सीता कै सुध प्रभु आवहु। तब तक बदन बैठहु सत्य कहु मोहि जानत माई। कवनु जतन दीन्ह ग्रसहि न मोहि कहु हनुमाना। जो जन भरि तहि बदन पसारा कपि तनु कीन्ह दुगुन विस्तारा। 16 जोजन मुख तहि ठहु तुरत पवन सुत बल तिस भयहु। जस जस सुरसा बदन बढ़ावा तास तून कपि रूप देवा। 100 जोजन तहि आनन कीन्हा अति लघु रूप पवन सुत लीन्हा। बदन पैठ पुनि बाहर आवा मांगा बिदाई ताहि सुना। मोहि सुरन जग लाग पठावा बुद्धि बल मरम तोर महि पावा। राम काज सब करहु तुम आस हरष चले हनुमान। मंगल भवन द्रवहु सुदशरथ बिहारी। निश्चर एक श्रुत मोर करि माया नभ के जीव जंत के करहु उजियार। चलि बिलोक तिनके चैन गहै छाह सख सोन उड़ाई। एहि विधि सदा गहन चतुराई सोई छल हनुमान कहु कीन्हा। तास कपट कपि तुरत ही दीन्हा ताहि मारित मारित सुरवीरा। बारिध पार गयो मति धीरा। तहाँ जाय देखा वन शोभा गुंजित चंचरी घमुता। नाना तर फल फूल सुहाई खग मृग विविध देख मन भाई। सैल विशाल देखि आगे तापर धै चढ़ै भय त्याग। मान कछु कपि किए दाई प्रभु प्रताप जो काले खाई। गिरि पर चढ़ लंका देही कही न जाय अति दुर्विषय। अति उत्तंग चढ़न जु पासा कनक कोटि कर परम प्रकाशा। कनक कोट विचित्र मणि कृत सुंदर अति नाइ धुना। चट्टहट हट सुभट भीति चारु पुर बहु विधि बना। गज बाजि खच्चर निकर परिचर रथ बरूथन को गने। बहु रूप निश्चर जूथ अति बल सैन बरनत बन बाग उपवन बाटिका सरिकूप वापहि सोहै। नर नाग सुर गंधर्व कन्या रूप मुनि मन मोहै। कहु माल देह विशाल सैल समान त्रिगुण नाना आकार एक एक अंतर जहि। करि जतन भट कोटिन विकर्तन नगर चहुँदिस रक्षै। कहि महिष मानुष धेनु खर खल निशाचर भक्षै। एहि लाग तुलसीदास इनकी कथा कछु एकहि कहै। रघुवीर सर तीरथ सरीरहि त्यागहि गति पहै। पुर रखवारे देखहु कपि मन किन्न विचार। अति लघु रूप धरहु निशि नगर करहु पहिसार। मंगल भवन मंगलहारी द्रवहु सुदशरथ बिहारी। मसक समान रूप कब धरे लंकहि चलहि सुमरि नरहरि। नाम लंकिनी एक निशाचरी सो कहु चलहु मोहि निंद्री। जानहु नहि बर मूसट मोरा मोर आहार जहाँ लगि चोरा। मुष्टिका एक महाकपि हनी रुधिर बमत धरनी धन मनि पुनि सभा रूढ़ी, सो लंका जोरि पानि करि बिनाई ससंका। जब रावन ब्रह्म वर दीन्हा, तुरत बिरंच कहा मोहि चीन्हा। बिकल होसि ते कपि के मारे, तव जानस निश्चर संघारे। तात मूरति पुन्न बहुता, देखहु नयन राम कर दूता। तात स्वर्ग अपर सुखा, धरहि तुला एक अंगन। तुल न ताहि सकल मिली, जो सुख लभ सतसंग। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ भई। प्रगट श्रृंगार की जाइ सब काजा, हृदय राख कौशलपुर राजा। गनल सुधारि उपकर अहि मिताई, गोपद सिंधु अनल सिधु लाई। गरुर समीर वीरेंद्र सम ताही, राम कृपा कर चितवा जाही। अति लघु रूप धरहु हनुमाना, बैठा नगर सुमरि भगवाना। मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, देखहु चहु दिश अगनित जोधा। गयहु दशानन मंदिर माही, अति विचित्र कही जात सो नाही। शयन केइ देखा कपि तेही, मंदिर मोहि न दीख बैदेही। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तोहु भिन्न बनावा। राम आगि दुर्ग अंकित गृह, शोभा बरनहि न सह। नव तुलसी गृह भिन्न तहु, देखि हरष कपिराय। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ बिहै। लंका निश्चर निकर निवासा, यहाँ तहाँ सज्जन कर बासा। मन मुह तरे करे लागा, तेहि समय विभीषन जागा। राम राम तेहि सुमिरन कीन्हा, हृदय हरष कपि सज्जन चीन्हा। अइसन हठ करि प्रचंड, साधु होइ न कारज आने। विप्र रुद्र सुन सहाय, सुनत विभीषन तहि करि प्रणाम पूछे सुनाय। विप्र कहु निज काज की, तुम हरिदास मोर हृदय प्रीत। की तुम राम दीन अनुग्रह, आयो मोहि करन बड़ भागी। तब हनुमंत कही सभा राम कथा निज नाम। सुनत जुगल तन पुलक मना, मगन सुमरि गुण राम। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ भय। सुनहु पवन सुत रहनि हमारी, जिम तस निज मो जीव विचारी। तात कबहु मोहि जानन ताहा, करहि कृपा भानुकुल नाथा। तामस तन कछु साध नाहीं, प्रीत न पद सरोज में। अब मोहि बहारहु हरष सुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहिं संता। जो रघुवीर अनुग्रह कीन्हा, तहु तुम मोहि दर्शन। सुनत विभीषन प्रभु की रीति, करहि सदा सेवक प्रीति। कहउँ कवन मैं कपिचंद, प्रात लइ जाहु तेहि दिन तन। अस मैं तव सखा सुनु, मो परे रघुवीर। किन्न कृपा सुमन भरे बिलोचन नीर। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ बिहारी। जान तुम स्वामी विचारी। फिरहि ते काज न होई भिखारी। एहि विधि कहत राम गुण, पावा निवार विश्राम। पुनि सब कथा विभीषन कही, जेहि विधि जनक सुता तुहि लही। तब हनुमंत कहा सुन भ्राता, देखहु जान जानकी माता। जुगत विभीषन सगुण सुनाई, चलहि पुन सुधा करी करी। सोहि रूप गयहु पुनि तावा, बन अशोक सीता रह जावा। देख मनहि मोहि किन्न प्रणामा, बैठे भीत जात कृष्ण शीष जटा एक बैनी। जपत हृदय रघुपति गुण सैनी, निज पद नयन दिए मन। राम पद कमल परम दुखी भव सुनत, देख जानकी दीन। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ भय। तरु पल्लव बहु डालु खाई, करहि विचार करो का भाई। तेहि अवसर रावण तुहि संग, नारी बहु की विनावा। बहु विधि खल सीतहि समुझावे, साम दान भय से कह रावण सुर सुमर। मंदोदरी अंत तव अनुचर, करहु प्रमोद एक बार विलोक मोर। तिन्ह धर ओठ कहत बैदेही, सुमरि अवधपति परम सनेही। सुन दसमुख दूत कबहु की नलिन अस मन समुद कहत जानकी। खल सुदनी रघुवीर बान की, सठ सुन आनंद अधम लल आनि तो। आप पहुँच सुन कर तो समय, रामहि भानु समान। परुष बचन सुन काल अस बोले खिसियान। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ भय। सीता ते मम कितना नित भानु सुमुख होत नियम। श्याम सरोज धाम सब सुंदर, प्रभु भुज करि कर सम दस कंधर। सो भुज कंठ दस सुन सब शांत, चंद्रहासन भय तुम वीर रघुपति विरह शासन। शीतल निमेष निशित बहसि बर धारा, कह सीता हरु मन दुख सुनत बचन पुर मारन धावा। मैं तनिया कहि नीत कहसि सकल निश्चर बुलाए। सीतहि बहुत आस मास दिवस मोह कारे, तो मैं मारव काज कृपाना। भवन गयहु दस कंधर, यहाँ पिशाचन बिंद। सीतहि त्रास देखावे, धरे रूप बहु मंद। मंगल भवन द्रवहु सुदशरथ बिहारी। त्रेता नाम राक्षसी एका, राम चरण रत सपने बोल सपना। सीते से करित सपने वानर लंका जारी। जात धान से नमस्कारी, खर आरूढ़ नगनी शीसा। मुंडित सिर खंडित विषा, यही विधि सो दक्षिण चाही। लंका मनु विषम नगरी प्रिय रही। तब प्रभु सीता बोल पठाई, यह सपना मैं कहूँ पुकारी। होई सत्य गए दिन चारी, तास वचन सुनती सब रही। जनक सुता के चरणन पही, जहूँ तहूँ गए सीता मन कर सोच। मास दिवस बीते मारब निश्चर पोच। मंगल भवन मंगल हरि द्रवहु सुदशरथ। त्रेता असन बोली कर जोरी, मात विपत संगति मोरी। तजहु देह करो दुसह विरह अवसर। आन कारज ताप मातु अनल पुन देह, सत्य करहि मम प्रीत सानी। शनैः कुसुम सूल समान, सुनत वचन पद कहि समझाए। प्रभु प्रताप बल निशिन अनल मिलि सुकुमारी। अस कहि सो निज भवन सिधारी। कह सीता प्रीति भा प्रतिकूला, मिलहि न पावक मिटहि न शोला, देखिअत प्रगट गगन घना। आपनि आपनि एकहि तारा, पावक मय सहस्र विद्रुम। मानहु मोहि जानि हित भाई, सुनहि विनय मम बिटप सोखा। सत्य नाम करु हर मम सोखा, नूतन किसलय नल समाना। देह अगिन जनि करहु निदाना, देखि परम विरह कुल सीता। सो छन कपिहि कलप सम बीता, कपि कर हृदय विचार दीन्ह। मुदिका डारि तब चरन सों अंगार दीन्ह। हर्ष उर कर गए मंगल भवन मंगलहारी। द्रवहु सुदशरथ भए तब देखि मुद्रिका मन। राम नाम अंकित अति चकित चिति मुदि पहिचान। हर्ष विषाद हृदय उरकुलानी, जीत को सकै अजय रघुराई। माया तिरस जाहि सीता मन विचार कर नान। मधुर वचन बोले हनुमान। रामचंद्र गुण बरनहि लागा, सुनतहि सीता कर दुख भागा। लागहि सुनहि श्रवण मन लाई, आदि ती सब कथा सुनाई। सब नामित ये कथा सुनाई, कहि सो प्रगट होत किन भाई। तब हनुमंत निकट चल गए, फिर बैठे मन विस्मय। रामदूत मयन मात जानकी, सत्य शपथ कर नाथ जानकी। यह मुद्रिका मात बहानी, दीन राम तुम कहि सहित आनी। नर बानर संग कहूँ कैसे, कही कथा भय संगति जैसे। कपि के बचन स्वप्न भीम सही, उपजा मन विश्वास। जाना मन गंग कृपा सिंधु कर दास। मंगल भवन मंगल हरि, द्रवहु सुदशरथ बिहारी। मंगल भवन मंगल हरि, द्रवहु सुदशरथ चिर बिहारी। हरिजन जान प्रीत जिन, सजल नयन प्रमोद। बुरह बिरह जन भयहु तात मो कहु जल जाना। अब कहु कुशल जाओ बलिहारी, अनुज सहित सुख भवन कर हारी। कोमल चित्त पाल कपि के हेत धरहु निज सहाई। सहज बहन सेवक दाता, कबहु सुरत करत रघुनायक। कबहु नयन मम शीतल ताता, होई निरख श्याम मृदु गाता। बचन न आप नयन बर भारी, अहो नाथ होनि पर बिहारी। देख परम विरह कुल सीता, बोलै कपि मृदु वचन विनीता। मात कुशल प्रभु अनुज समेता, तब दुखी दुखी सुत पान कीता। जनि जनि मानव जीवना, तुम ते प्रेम राम की दूना। रघुपति कर संदेह भय, सुन जननी धरि धीर। अस कहि कपि गद गद भय, भरे बिलोचन नीर। मंगल भवन मंगल हरि, द्रवहु सुदशरथ बिहारी। कहउँ राम वियोग तव सीता, मो को सकल भय विपरीता। नव तरु किसलय मनव किसाना, काल निशाचर सम सिंह समाना। कुवलय बिन कुंत बन सरिता, बारि तपत तेर जनु बरिसा। जेहि तरह करत तुहि पीरा, उरग श्वास सम त्रिविध शरीरा। कहो ते कछु दुख घट होई, काह कहो यह जान देई। तत्व प्रेम कर मन तोरा, जानत प्रिया एक मन सोई। सो मन सदा रहत तोहि पाही, जान प्रीत रस ए तन माही। प्रभु संदेह सुनउ बैदेही, मगन प्रेम तन सुध नहिं तेही। कहु कपि हृदय धीर दुर्भाषा, सुमरि राम सेवक सब ताता। उर आणउ रघुपति राय, सुन मम बचन तजहु कदिराय। निश्चर निकर पतंग समा, रघुपति बान किसान। जननी हृदय धीर, ऋण निशाचर जान। मंगल भवन द्रवहु सुदशरथ, जो रघुवीर होत सहाय। करत नहीं विलंब रघुराय, राम बान रघुवीर जानकी। तब परोत कहु जात तान की, अबहि मात महि जाव लोभाई। प्रभु आसुनि श्याम धाई, कछुक दिवस जन दिस। कपिन सहित आइ रघुवीर, निश्चर मारि तोहि ले गही। तुहि पुर नार तात, है सुसमान। जातुधान अति बड़ बलवान, मोर हृदय परम संदेहा। सुन कपि प्रगट किन निज देहा, कनक भूत राकार शरीरा। समर भयंकर अति बल, सीता मन भरोस तब भयो। पुनि लघु रूप पवन सुत भयो। सुन माता शाखा मृग, नहीं बल बुद्धि विशाल। प्रभु प्रताप जिगर नहीं खाय, परम लघु ब्याल। मंगल भवन मंगल हरि, द्रवहु सुदशरथ बिहाय। मन संतोष सुनहु कपि बानी, भगत प्रताप तेज बरसानी। आशीष दीन राम प्रिय जाना, होई तात बल शील निधाना। अजर अमर गुण निधि सुत हो, करहु बहुत रघुनायक सोह। करहु कृपा प्रभु सुन काना, निर्भर प्रेम मगन हनुमाना। बार बार नाथ बोले वचन जोर कर कीसा। अब कृत कृत भय माता, आशीष सब मोहि देता। सुनहु मात मि अति सेविका, लाग देख सुंदर सोन सुत करे भी परम सुख संचय। तिन कर भय भक्त जो तुम सुख मानो मन माहि। देख बुद्धि बल निपुण कपि, कहूँ जानकी जाय। रघुपति चरण हृदय तात मधुर फल खाओ। मंगल भवन मंगल हरि, द्रवहु सुदशरथ भय। चलहु नाहि सिर बैठे बाघा, फल खाय तो तोड़े लागा। रहे तहाँ बहु भट रखवारे, कछु मारस कछु जाय पुकारे। नाथ एक आवा कपि भारी, तिह अशोक वाटिका उजारी। खायस फल और बिटप उपारे, रक्षक मर्द मर्द महि डारे। सुन रावण भट भय भ्रांति, तिन्हि देख गर्जे हनुमान। सब नर निश्चर कपि संघारे, गही पुकारत कछु तुम्हारे। पुन पठबत तक्षक मारा, चला संग लय सिवट अपारा। आवत देख बिटप गहि तर्जा, ताहि निपात महाधुन गर्जा। कछु मारस कछु मर्दसी, कछु मिलियस धर धीर। कछु पुनि जाय पुरकारे, प्रभु मरकट भल भूर। मंगल भवन मंगल हरि, द्रवहु सुदशरथ भय। सुन सुत बद लंकेश जाना, पठबहि मेघनाद मारस जन सतु बांधस ताहु। देखहु कपिन कहा कराई। चला इंद्रजित अतुलित बल धा, बंधु निधन सो उपजा क्रोधा। कपि देखा दारुन भट आवा, कटकटाहि गर्जहु धाव। अति विशाल तोर एक बार, विरत कीन्ह लंकेश कुमार। रहे महाबल ताहि कहि संगा, कहि कहि कपि मन दइ निजंगा। तिन्हि निपाय ताहि सन बाजा, बिरह जुगल मानव गजराजा। मुष्टिका मार चढ़ात, ताहि एक क्षण मूर्छाय। उठ बहोर की संसार, जीत न जाय प्रभंजन जाय। ब्रह्म अस्त्र साधा कपि मन किन विचार। जो न ब्रह्म सर मानव, महिमा मिटै अपार। मंगल भवन मंगल हरि, द्रवहु सुदशरथ। ब्रह्म बाण कपि कहु तुम्हारा, परितहु बार कटक संघारा। तेहि देखा कपि मूर्छित भयो, नाग फाँस बाँधै लै गयो। जासु नाम जप सबहि सुनौ भवानी, भव बंधन काटै नर ज्ञानी। तासु दूत की बन तुरावा, प्रभु कारज लै कपिन बंधावा। कपि बंधन सु निश्चर धाय, कौतुक लाग सभा सभाय। दसमुख सभा दीख कपि जाहि, कहि न जाय कछु अति प्रभुताय। कर जोरि सुत प्रगट बिलोक सकल सित, दीख प्रताप न कपि मन शंका। जिमि अहि गन मो गरुड़ शंका। कपि है बिलोक दसानना, बिहसा कपि दुरार। सुत बर सुरत की निपुन, जाहि हृदय विषाद। मंगल भवन मंगल हरि, द्रवहु सुदशरथ भाई। कह लंक कवन ते कीसा, केकि बल धानइ मन कीसा। कीधो श्रवण सुनहि नहीं मोहि, देखहु अति असंग सट। मारो निश्चर की अपराधा, कहो सट तोहि न प्राण के बाधा। सुन रावण ब्रह्मांड निकाया, पाहि जासु बल विरंचित माया। जाके बल विरंच हर ईसा, पाल सियत हरत असीसा। जा बल शीश अंड कोश धरे वीर दाता। तुम ते सटन सिखावन दाता, हर खोदन कठिन जे। देह समेत निपंदल मद गंजा, खर दूषण तिसराहु बाली। बधै सकल दुरित बिलसा की, जाके बल लवलेश तहु चराचर झारी। तासु दूत मैं जा करी, हरि आने प्रिय नारी। मंगल भवन मंगल हरि, द्रवहु सुदशरथ भय। जानो मैं तुम्हार प्रभुताई, सहस बाहु संग पड़े लड़ाई। समर बाली सन कर यस पावा, सुन कर बचन भुज भर। खाय फल परु लागहि भूखा, कब स्वभाव ते तोर ही रूखा। सबके देह परम प्रिय स्वामी, मारे मोहि कुमार गम। तिन मोहि मारा ते मोहि मारे, तेहि पर बांधै तनय तुम्हारे। मोहि न कछु बांधै कै लाजा, खिन नहीं चहु निज पर कर काजा। बिनती करु जोरि कर रावण, सुनहु मान तज मोर सिखावन। देखहु तुम निज कुलहि विचारी, भ्रम तज भजन भगत भयहारी। जाके डर अति काल जाय, जो सु असुर त्रास खाय। तासु बयोर कबहु नहीं कीजै, मोर कहे जानकी दीजै। प्रणत पाल रघुनायका, करुणा सिंधु करारि। गयहु शरण प्रभु राखियो, तब अपराध विसार। मंगल भवन भय द्रवहु सुदशरथ, राम चरण पंकज धनु। लंका जलास ऋषि पुलस्त तेहि सत मोचन होई कलंका। राम नाम बिन गिरा न सोहा, दीख विचार त्याग मन मोह। बसन हीन ही सोई, सब भूषण भूषित बत नारी। राम विमुख समझत है, जाय रही पाय बिन पाय। सजल मूल तीन सरते नाही, भ्रष्ट कहीं पुन तभी से कहीं। सुन दशकंठ कहूँ विमुख राम त्राता नि कोई। शंकर सहस विष्णु अजि तोही, सकहि न राख राम कर दोही। मोह मूल बहु सूर दाग तब भजहु रघुनायक कृपा सिंधु भगवान। मंगल भवन मंगल हरि द्रवहु सुदशरथ तब कहीं भान। भगत विवेक बीत बोला बिहस भगवान। मिला हमें कवि गुरु मित्र निकट आए कुल। लागो अदम सिखावन मोहि उल्टा होई कहु मानो। मति भ्रम तोर प्रगट महि जाना। सुन कवि वचन बहुत खिसियाना। बेग न रो मूढ़ कर प्राणा। सुनत निशाचर मारन धाई। सजीवन सहित विभीषण नाय शीश कर विनय बहुता। मित्र विरोध न मारिता आन दंड कछु करहु गुसाई। सबहि का मंत्र बल भाई। सुनत बिहस बोला दस अंग भंग करि पठबहु बंदर। कपि के ममता पूछ पर सबहि कहूँ समझाय। तील बूढ़ पट पाँत पापक देहु लगाय। मंगल भवन मंगल हरि द्रवहु सुदशरथ। पूछ हीन बानर तहु जाय। तब सदनी नाथ लय जिनके किन्हस बहुत बड़ाई। देखो मैं तिनकी प्रभुताई। बचन सुनत कवि मुस्काई, भय सहाय सारथ मन। जातुधान सुन रावण बचना, लागे रचै मूढ़ सुर रहा नगर बसी। बाढ़ पूछ किन्ह कपि खेला, कौतुक आए पुरवासी। मारे चरण करहि बहु हासी, बाजहि ढोल देहि सब ताही। नगर फेरि पुनि पूछ पुछारी, पावक जल देख भनता। भयो परम रूप तुरंता, निमुख चढ़ै कपि कनक ठारी। भय सभी निशाचर नारी, हरि प्रेरित अवसर चले मधुर झास। अट्टहास करि गर्जा कपि बाढ़ि लागि आकाश। मंगल भवन मंगल हरि द्रवहु सुदशरथ। देह विशाल फल भाई, मंदिर ते मंदिर चढ़ जाय। जरै नगर भा लोक भ्याल, झपट लपट भो कोट कराला। तात मात हो सुनो पुकारा, एहि अवसर को हमें उबारा। हम जो कहा यह कपि नहीं होई, बानर रूप धरि साथ क्या कर फल ऐसा। जरै नगर अनाथ कर जैसा, जारा नगर निवसिन एक विभीषण कर गए। ताह कर दूत अनुजय सिरजा, जरा न सोते कारण। उलट पुलट लंका सब जारी, कूद परा पुनि सिंधु मझारी। पूछ बुझाए खोई समय, धरि लघु रूप होई जनक सुता के आगे ठाढ़ भयो करि जोरी। मंगल भवन मंगल हरि द्रवहु सुदशरथ। मात मोहि दीजै कछु न, जैसे रघुनाथ मोहि दीन्हा। चूड़ामणि तार तब हरष समेत पवन सुत लहौं, काहू तात तस मोर प्रणाम। सब प्रकार प्रभु पूरन करहु, दीन दयाल बिरद संभारी, हरहु नाथ मम संकट भारी। तात शक्र सुत सत कथा सुनायस, मान प्रताप मास दिवस मोहु नाथ न आवा, तो पुनि मोहि जियत नहीं पावा। कहो कपि केहि विधि राखो प्राणा, तुम्हि तात कहत अब जाना। तोहि देख शीतल भय छाती, पुन मोह कहु सोई दिन सो राती। जनक सुता समझाई कही, बहु विधि धीरज दीन, चरण कमल सिर नाई कही। गबन राम पहिं कीन, मंगल भवन मंगल हारी, द्रवहु सुदशरथ भय। चलत महादुर्ग जिस भारी, गर्भ सिवहि सुन चिन्ह, नाद सिंध एहि पारी पर। सपद किलकिला कपिन सुनावा, हर्षि सब लोक हनुमाना। नूतन जन कपि मुख प्रसन्न तन, जो तुमहि श्री रामचंद्र कर काजा। मिलहि सकल अति भई सुखारी, तलपत मीन पाँव जिन मारी। चले हरष पूछत कहत नहीं, तब मधुबन भीतर सुहै। अंगद संग रखवारी जब पर जन, मुष्टि प्रहार हंस भागे। जाय पुकारी तीस भवन उजार, सुन सुग्रीव हरषि करि आई प्रभु काज। मंगल भवन मंगल हारी, द्रवहु सुदशरथ बिहारी। जो न होत सीता भाई, मधुबन की पल कही। एहि विधि मन विचार कर राजा, आए गए कर समाजा। आइ सबहि नावा परीसा, मिलहि सबहि अति प्रेम कपीसा। पूछे कुशल कुशल प्रति, राम कृपा भा काज से। नाथ काज कीन्हे हनुमाना, राखहु सकल कपिन की पाना। सुन सुग्रीव बहुत मिलहु, कपिन सहित रघुपति कीन्हो। राम कपिन जब आवा देखा, किए काज मह सब पटे शिला बैठा। परे सकल कपि चरण जाय, प्रीत सहित सब भेंटी। रघुपति करुणा पुंज, पूछे कुशल सुर देख पद कंज। मंगल भवन मंगल हारी, द्रवहु सुदशरथ बिहारी। जामवंत कह सुन रहे, जापर नाथ ग्रंथ तास दास सुर नर मुनि प्रसन्न ताहु पर। सोई विजय गुण तासु सुदशरथ लोक उजारे। प्रभु की कृपा भयउ सब काजु, जन्म हमार सफल भा। नाथ पवन सुत कीन्ह जो करनी, सहस मुख जाय सुबनी। पवन तनय केसरी सह, जामवंत रघुपति सुनाय। सुनत कृपा निधि मन अति भाय, पुनि हनुमान हरषि लाय। कहउँ तात कहि बात जानकी, रहत करत रक्षा प्राण की। नाम अपहारु दिवस ध्यान तुम्हार कपार, लोचन निबजंत जाहि प्राण के बार। मंगल भवन मंगल हारी, द्रवहु सुदशरथ बिहारी। चलत मोहि चूड़ामणि दीन्हि, रघुपति हृदय लाय सुन। नाथ जुगल लोचन बल भारी, बचन कहे कह जनु कुमारी। अनुज समेत गहूँ दीन बंधु प्रभु, मन क्रम बचन की अपराध नाथ। अब गुण एक मोर में माना, बिछुरत प्राण न किन बयाना। नाथ सुनहि नहीं कियो अपराधा, निसरत प्राण करही मर्यादा। विरह अगिन तन तूल शरीर, श्वास जरई छन माहि शरीर। नयन स्रवै जल जाई, जरई न पाव देह। सीता की अति व्यथा, विनय कहै भल दीन। निमष निमष करुणा दीन, जाहि कलप सम बीत। बेग चलो प्रभु भुजबल खल जल जीत। मंगल भवन मंगल द्रवहु सुदशरथ भय। सुन सीता दुख भरी आई जन, बचन गाय मन सपनहु कह हनुमंत। सब तब सुन केतु बात जात रूपी जीत। सुन कपि तोहि समान उपकारी, नहीं को सुन प्रति उपकार। करहु का तोरा सनमुख होत न सकत मन मोरा। सुन सुत तोहि उरिन मय नाही, देखु करि विचार मन माही। पुनि पुनि कपि चितब सुताता, लोचन नीर पुलक ताता। सुन प्रभु बचन बिलोक मुख, गात हरष मंद चरण परहु प्रेमाकुल। त्राहि त्राहि भगवान मंगल भवन मंगल हारी, द्रवहु सुदशरथ। बार बार बहु जहि उठावा, प्रेम मगन दे उठि। प्रभु कर पंकज कपि की शीसा, सुमरि सुत मगन गौरीसा। सावधान मन करि पुनि संकर, लागी कहन कटाप कपि उठाए पुर हृदय लगावा। कर गहि परम निकट कहु कपि रावण पालित लंका, केहि विधि प्रभु प्रसन्न जाना हनुमान। बोल बचन विगत शाखा मृग मन साई, शाखा ती शाखा पर जाई। नाधि सिंध हाटक पुर जारा, निश्चर गण सो सब तब प्रताप रमै। नाथ न कछु मूढ़े प्रभु ताई, ता कहूँ प्रभु कछु अगम नहीं। जा पर तुम अनुकूल तब प्रभाव बढ़ जाए, जाय सकै कल तूल। मंगल भवन मंगल हारी, द्रवहु सुदशरथ गय। नाथ भगत सुखदाई, दे कृपा कर अन्न पानी। सुन प्रभु परम सर्व भाव, ए मस्त उमा राम स्वभाव जिन ताहि बचन तुम यह संपाद जा स्वभाव। रघुपति चरण बहुत सुन प्रभु बचन कहे कि बिंदा, जय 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 कृपाल संत। तब रघुपति रघुपति ही बुलावा, कहाँ चले को करो अब विलंब के कारण की। तुरत कपिन को आज दीजिए, कौतुक देख सुमन वर्जी, नभ ते भुवन चलु हंसी। कपिपत बेग बोलाए, आए जूथ जूथ नाना बरन तुल बानर भाल बरुत। मंगल भवन मंगल हरि द्रवं सुदस्य तैव। प्रभु पद पंकज नाम शीसा गर्जे भाल भाव से। देखि राम सकल जित पिता प्रभाव। राम कृपा बल पाई कपिता भय परिचित मन चिंता। हर्ष राम तब किन बयाना, सगुन भयो सुंदर जासु सकल मंगल में। तावस बगान तावस बयान सगुरी अनिति प्रभु ज्ञान वैदेही परइ बाम जोइ जोइ सगुन जानकी होई, असगुन भयउ रावण सोई। चला कटक सो बर नहीं पारा, गरजै बानर भाल परा, नख आयुध गिरि पादप धारी। चलहि गगन महि इच्छाचारी, किहरि नाद भालु कपि करहि। डगमगाए दिग्गज चिकरहि दिग्गज डोल, महि गिरि लोल सागर खर भरे। मन हरष सब गंधर्व सुर मुनि, नाग किन्नर दुख टरे। कट कटहि मरकट बिकट भट बहु, कोट कोटहि धावहि। जय राम प्रबल प्रताप कौशलनाथ गुन गन गावहि। सहि सक न भार उदार अहिपति, बार बारहि मोहि। गहि दसन पुनि पुनि कमठ पुष्टि, कठोर सो किमि सोहि। रघुवीर रुचिर प्राण पति, जानु परम सुहावनी। जनु कमठ खप्पर सर्प राज सो, लिखित अविचल पावनी। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ हरि। एहि विधि जाहि कृपा निधि, उतरे सागर तीर। जहुँ तहुँ लागे खान फल, भाल विपुल कपि बीर। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ बिहारी। वहाँ निशाचर रहे शंका, जब ते जारि गयहु कपि लंका। निज निज गृह सब करहि विचारी, नहीं निश्चर कोटि की रिवाही। तास दूत बल बरनि जाहि, तेहि आई पुर कवन भलाई। दूतन सन सुनि पुरजन बानी, मंदोदरी रसिक जोरि करि पति पग लागी। बोले वचन नीक रस भागी, कंत करस हरिषन परिहरहु। मोर कहा अति सह्य धरहु, समुझत जास दूत कै करनी। द्रवहि गर्भ निश्चर धरनी, तासु नारी ससि बुलाए। पठवहि कंत जो चहै भलाई, तब कुल कमल विपिन दिखाए। सीता सीत निशाचर समाए। सुनहु नाथ सीता बिनती, हित न तुम्हार संभुज किन्हा। राम बान अहि घन सरिसा, निसर निशाचर भीख। जब ले ग्रसत न तब लगि, जतन करहु तजि टेक। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ। श्रवण सुनि श्रोता कर बानी, भीषा जगत भीति सभा सुहाई। नारी कर साचा, मंगल मो भय मन अति काचा। जो आवै मर कर सुनाई, जस विषाण निशाचर खाई। कंपहि लोक तापि तासा, तासु नार समेत भरभसा। अष्ट कहि बिहसि ताहि उर लाई, चलहि सभा ममता अधिकाई। मंदोदरी हृदय कर चिंता, भयहु कंत पर विधि विपरीता। बैठो सभा खबर असि पाई, सिंधु पार सेना सब आई। जस सचिव जिन कहूँ, ते सब हँसै मसकरि रहूँ। जितहु सुरासुर तब श्रम नाहीं, नर बान्है की लेखि नहीं। सचिव वैद तीन जो प्रिय बोले आस, राज धर्म तन दीन करे होय बेगहि नास। मंगल भवन मंगल हरि द्रवहु सुदशरथ हुए, सोई रावण कहूँ बनहि सहाय। अस्तुत करहि सुनाय सुनहि, अवसर जानकी विभीषण आवा। भ्राता चरण शीश नाय, पुनि शिशु लय बैठे, बोले वचन पाय अनुशासन। जो कृपाल पूछै मोहि बाता, मति अनुरूप कहूँ ताता। जो आपन चाहै कल्याण, सुदस सुमति शुभ गति सुख नाना। सो पर नारी लार सोई, तजहु जगत चंद की नाहीं। 14 भुवन एक, भूत द्रोह दृष्टि नहीं सोई। गुण सागर नागर नर जोग, अलप लोभ भल कहो न कोई। काम क्रोध मद लोभ सब, नाथ नरक के सम, सब पर हरि रघुवीर, भजहु मजहि संत। मंगल भवन मंगल हारी, द्रवहु सुदशरथ तात राम निर्भव ईश्वर काल पर। ब्रह्म अनाम व्यापक कृपा सिंधु मानुष तन धारी। जन रंजन भंजन कल भाता, वेद धर्म रक्षक सुभाता। ताहि बैर तजहि नाहि माता, बरन तार भंजन गाता। देहु नाथ प्रभु भजहि, भजहु राम बिनहि स्नेह। शरण गयहु प्रभु ताहु न त्यागा, विश्व द्रोह की तै लागा। तासु नाम तै सब सोई प्रभु प्रवेश मुझ। बार बार पद लागे विनायक रोधि, परिहर मान भजहु कौशलाधीश। मंगल भवन मंगल हरि द्रवहु सुदशरथ, मुनि पुलस्त्य ऋषि सन। कहि पठबहि अवध तुरत सो मैं, प्रभु सनिकहि पाय सुअवसर तात। मंगल भवन मंगल हरि द्रवहु सुदशरथ, माल्यवान शशि प्याने। तासु वचन सुरति सुख माना, तात तनु तनु सोई उर धरहु सुख हर्ष। रिपु उतकर्ष कहत सठ दो, दूर न कहैं यहाँ है को। माल्यवान कहैं विभीषण पुनि कर जोरी, सुमति कुमति सब केव रहे। नाथ पुराण निगम कहें, जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, जहाँ कुमति तहाँ विपत्ति दाना। तब उर कुमति बसै विपरीता, हित अनंत काल राज से सीता पर जीत। तात चरण कहु मांगहु, राखो मोर दुलार। सीता देहु राम को, अहित न होय तुम्हार। मंगल भवन मंगल हारी, द्रवहु सुदशरथ बुध प्राण सुसम्मत मानी। कहें विभीषण नीत भवन, सुनत दसानन उठास। खल तोहि निकट मृदु आई, यस सदा सट मुर जिहवा। रिपु कर पक्ष मूढ़ तोहि भावा, कहसि न खल अस कुछ जग माही। भुज बल जाहि दामन माही, मम पुर बसि तपसिन कर प्रीति। सठ मिलि जाय तिन्हु कुनीत, अस कहि कीन्ह चरण प्रहारा। अनुज गहे पद बारे मरो, वहाँ संत कहें अहैं बलाए। मंद करत जो तुम पितु सरिस भलहु मोहि मारा। राम मझे नाथ सचिव संग लय नरपति भयउ। सचिव संग लै नभ पथ गयहु, सबहि सुनाय कहत अस भयहु। राम सत्य संकल्प प्रभु सभा काल बस तोरी। मैं रघुवीर शरण अब जाहु देउ जन खोरी। मंगल भवन मंगल हारी, द्रवहु सुदशरथ बिधि। अस कहि चला विभीषण जब ही, आयु हीन भयो सब ही। साधु अवज्ञा तुरत भव उन्हीं, कर कल्याण किलकि हानि। रावण जब विभीषण दागा, भय भय तबहि अभागा। चलहि हरषु रघुनायक पाही, करत मनोरथ बहु माही। देखहु जाहि चरण जल जाता, अरुण मृदुल सेवक सुजाता। जे पद पर दंडक कानन पावन करें, जे पद जनक कपट कुरंग संग हर उर सुर। अहो भाग मैं देखु तेहि, जिनके पायन के भरत विमल राय। ते पद आज बिलोकहि, इन नयन अब जाय। मंगल भवन मंगल हारी, द्रवहु सुदशरथ बिधि। एहि बिधि कर सब रिंचारा, आयो सपद सिंध एहि पारा। कपिन भीषण आवत देखा, जाना को रूप दूत विशेषा। ताहि राय कपीस पिहाय, समाचार सब ताहि सुनाय। कह सुग्रीव सुनहु रघुराई, आवा मिलन दसानन भाई। कह प्रभु सखा बुझे कहा, कहै कपीस सुनहु नर नाहा। जानि न जाय निशाचर माया, काम रूप के कारण। भेद हमार लीन सब हवा, राखहि बाँधि मोहि असि भावा। सखा नीत तुम नीक जाने, मम पन शरणागत। सुनहु प्रभु वचन हरष अनंता, शरणागत कहूँ ते तजि निज प्रान। ते नर पाहन तनहि बिलोकत ध्यान। मंगल भवन द्रवहु सुदशरथ, कोटि विप्र प्रभु लाग जाहि। आयु शरण तजि सन्मुख होहि, जीव मन मोहि। जन्म घोर सिंहासन, पाप बाँध भजन मोर ते भाव न काहू। जो पह दोष जैसे मोर सन्मुख आवै। निर्मल मन मोहि कपट छल छिद्र न भावा। भेद लेन पशु तबहु न कछुपै हानि कपीसा। जग महु सखा निशाचर जेते, लक्ष्मण जो सभी ताप से। राखै ताहि प्राण की नाई, भय भाँति सहस को कृपा निकेत। जय कृपाल कपि अंगद हनु समेत। मंगल भवन मोहि द्रवहु सुदशरथ तुज। सादर तिहि आगे करि बानर, चले जहाँ रघुपति। दुर्नीति नाथा नयन नाथ दान की मत। बहुर राम छवि धाम रोके, रहे भुज जारुलोचन। श्यामल गात्र परंत भाई, सिंधु कंध आयत उर सोहा। आनन अमित मदन मन मोहा, नयन नीर पुलकति गाता। मन धरि धीर कहउँ मृदु बाता, नाथ दसानन कर मि भाता। निश्चर बंस सहज पाप ते तामस देहा, जथा उल्क ही तम पर नेहा। श्रवण सुरसु सुनायो प्रभुभंजन भवभीर। त्राहि त्राहि आरति शरण सुखद रघुवीर। मंगल भवन मंगल द्रवहु सुदशरथ। अस कहि कर दंडवत देखा, तुरत उठै पुरहित। दीन बचन सुन प्रभु मन भावा, भुज विशाल कै हृदय लगावा। अनुज सहित मिलि बोले बचन भरत भय। कह लंकेश सहित परिवार, कुशल कुठार बास। खल मंडल सखा धर्म विमुख भय महति। मैं जानहु तुम्हार सब रीति, अति नहि निपुन भावहु नीति। बरु भल बास नरक कृतांता, दुष्ट संग जनि देह विधाता। अब पद देख कुशल रघुराया, जो तुम किन्हि जान जनि दाया। तब लहि कुशल निजीव कहूँ, सपनहु मन विश्राम। जब लगि भयत राम भव, शोक धाम तजि काम। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ बिहारी। तब लगि हृदय बसत खल नाना, लोभ मोह मच्छर मद माना। जब लगि उर न बसत रघुनाथा, धरहि नाथ चायक कटि माथा। ममता तरुण तम अधिकारी, राग द्वेष उलग। तब लगि बसत जीव मन माही, जब लगि प्रभु प्रताप रघुराई। अब मैं कुशल मिटे विभार, देखि राम पद कमल तुम्हारे। तुम कृपाल जा पर अनुग्रह, ताहि न ब्याधि विध भव सूला। मैं निश्चर अति अधम सुभाव, शुभ आचरण किन्ह नहीं काव। तासु रूप मन ध्यान न आवा, तेहि प्रभु हरष हृदय मोहि लावा। अहो भाग्य मम अमित अति, राम कृपा सुख पुंज। देखहु नयन बिरंज शिव, जीव शिव जुगल पद पंज। मंगल भवन मंगलहारी, मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ गए। सुनहु सखा निज कहउँ स्वभाव, जान बसन समुद्र। जो नर होई चराचर दोही, आवहि सबहि शरण तजि मोही। तजि मद मोह कपट छल नाना, करहि सत तेहि साथ समाना। जननी जनक जन तारा, तनु धन भवन सुर धर। सबके ममता ताप छोरी, मम पद मानि बाँध कर डोरी। समदर्शी जन शोक भय नहीं मन माही। अस सज्जन मम लोभी हृदय बसहि धन। तुम सरीख संत प्रिय मोरे, धरेहु देह नहीं आनि ओरे। सगुन उपासक परहिता, निरत नीत दिढ़ नेम। ते नर प्राण समान मम, जिनकी द्विज पद प्रेम। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ बिहारी। सुन लंकेश सकल गुण तोरे, तात तेहि तुम अतिशय प्रिय मोरे। राम बचन सुन बानर जूथा, सकल कहै जय कृपा बरूथा। सुनत विभीषण प्रभु की बानी, नयन धार सब राम पद अम्बुज गहि बारहि पारा। हृदय समात न प्रेम पारा। सुनत देव चराचर स्वामी, परंत पाल उर अंतरजामी। उर कछ प्रथम बास नही, प्रभु पद प्रीत सहित। अब कृपाल निज भगत पावे, देहि सदाशिव मन भावे। एवमस्तु कहो प्रभु रणधीरा, माँगा तुरत सिंधु कर नीरा। यद्यपि सखा तव इच्छा नाही, मोर दरस मोद भई। अस कहि राम सहित सुमन बिष्ट न भयो अपारा। रावण क्रोध सौं समीर प्रचंड जरत विभीषण राख। तिन राज अखंड मंगल भवन मंगल हरि द्रवहु सुदशरथ जो। जो संपत्ति शिव रावण दी तत मास, सोई संपदा भी सकुच तिन रघुनाथ। मंगल भवन मंगल हरि द्रवहु सुदशरथ भय। अस प्रभु छारि भजहि ध्याना, ते नर पशु निज जन जानि ताहि अपनावा। प्रभु सुभाव कपि मुनि कुल मन भावा। पुनि सर्वज्ञ सर्व उदासी, सर्व रूप सब रहित उदासी। बोले वचन नीति प्रतिपाला, कारण मनु तनु कुल ढाला। सुन कपीस लंकापति बीरा, केहि विधि तरहु जल तिन। गंग कुल मगर उरग जल जाति, अज अगाह तस सब भाँति। कहै लंकेश सुनहु रघुनायक, कोटि सिंधु सो सब तब सहायक। जदपि तब नीत असि कहई, विनय करहि सागर सम जाई। प्रभु तुम्हार कुल गुरु जलधि, कहहु उपाय विचार। बिन प्रयास सागर तरही, सकल भालु कपि धार। मंगल भवन मंगल हरि, द्रवहु सुदशरथ बिहारी। सखा कहीं तुम नीक उपाय, करहि देव जो होई सहाय। मंत्र निरख मापा, राम बचन सुनत पावा। नाथ देव कर गन बोसी, सो सिय सुन कातर मन कहु एक धारा। देव देव आलसी पुकारा, सुनत बिहसि बोले रघुबीरा। अइसहि करब धरहु मन धीरा। अस कहि प्रभु अंजनी सुत, सिंधु समीप गहि प्रथम प्रणाम कीन सुनाई। बैठे पुनि तट जबहि विभीषण प्रभु आए। पाछे राव तुम सकल चरित तिन देखे, धरे कपट कपि देह। प्रभु गुण हृदय सराही, शरणागत परने। मंगल भवन मंगल हरि, द्रवहु सुदशरथ भय। प्रगट बखान राम सुभाव, अति सप्रेम का विष्णु। रिप के दूत कपिन तब जाने, सकल बात कपि कह सुग्रीव सुनहु सब बानर। अंग भंग करि पठबो निचर, सुन सुग्रीव बचन कपि धाय। बाँधि कटक चहुँ पास फिराए, बहु प्रकार मारन कपि लागे। दीन पुकार तुरंत जो हमार नासै प्राणा, ते कौशलाधीश के। सुन लक्ष्मण सब निकट बुलाए, दया लाग हँसी तुरत छुड़ाए। रावण कर दीजै यह बाती, लक्ष्मण बचन बाँच कुल घाती। कहो मुखागर मोर सरा, मम संदेह उदार। सीता देह मिलवंता, आवा काल तुम्हार। मंगल भवन मंगल हरि, द्रवहु सुदशरथ। तुरत नाई लक्ष्मण पद माथा, चलहि दूत बरनत गुना। कहत राम जस लंका आए, रावण सुरन सीस विहस। दशानन पूछे बाता, खस सुख आपन कुशलाता। पुनि कहु खबर विभीषण की, जाहि मृत्यु आए करत राज लंका सब जाए। होय जब कर की ठिकाए। पुनि कहु भाल की सुनि, कठिन काल पीड़ित हैं, जिनके जीवन कर पाए। भया मृदुल चित से सुनाए। कह तपसिन के बात हुई, जिनके हृदय त्रास अति मोरी। की भय भेंट की फिर गए श्रवण सुरस मोर। कहस न रिपु तल तेज बल, बहुत चकित चित तोर। मंगल भवन मंगल हरि, द्रवहु सुदशरथ। नाथ कृपा करि पूछे जैसे, मानव कहाँ क्रोध तै जैसे। मिला जाय जाते राम प्रीत, रावण दूत हमें सुन कपिन बाँध स्वर्ण नासिका काटे लागे। राम सपथ दीन्हि हम त्यागे, पूछे नाथ राम कटाई। बदन कोट सर बटन आए, नाना बरन भालु कप धारी। बिकटासन विशाल भयकारी, जेहि पुर हतहु सत सुत तोरा। सकल कपिन मोह तेहि बल थोड़ा। अमित नाम भट कठिन कराला, अमित नाग बल विपुल विशाला। द्विविंद मयंक नील नला, अंगद गद विषाद। दधिमुख जामवंत बलिराज। मंगल भवन द्रवहु सुदशरथ बिहारी। एक कपि सब सुग्रीव समान, इन सम कोटि गनहि को नाना। राम कृपा तृत बल दीन्हा, त्रिन समान लोक हीना। अष्ट महे सुनाथ प्रबंध स्कंधर, पदम 18 जूत बंध। नाथ घटक मोहि सो कपि नाहीं, जो नहीं तुम्हें जीते रन माहीं। परम क्रोध मिले सब भ्राता, अस बीन दीन भ्राता। सो सही सिंह सहित मिलन, पुरहि तन भरि तुर विशाला। मर्द गर्द ऐसे वचन कहे सब ईसा। गर्जहि तर्जहि सहस सभा, मानो प्रसन्न चहत ही लंका। सहज सुर कपि भालु सब पुनि सिर पर प्रभु राम। रावण काल कोट कहूँ जीत सकै संग्राम। मंगल भवन मंगल हरि द्रवहु सुदशरथ हरि। राम तेज बल बिध भुलाइ, से सहस सकै न गाई। सक सर एक सोत सत सागर, तब भ्रातै पूछै नहीं नागर। तासु वचन सुन सागर पाही, मांगत पंथ कृपा सुनत वचन विषाद। जो असि मति सहाय कृत कीसा, सहज भीरु कर वचन चाही। सागर सन ठानी मुझ मूढ़ मिसाई करे विधाई। रिपु बल बुध थाम सचिव सहित विभीषण जाके। विजय विभूत कहाँ से सुनु खल वचन दूत समय विचार पद का भारी। रामानुज माति नाथ बजाओ दुराहु छाति। बिहसि बाम कर लीन राम सचिव बोली सठ लाग बचावन। बातन मनहि जाहि सठ जन ढाले कुल केस। राम विरोध शरण विष्णु मंगल भवन द्रवहु सुदशरथ। की तजि मान अनुज इब प्रभु पद पंकज भृंग। होई कि राम सराम खल कुल सहित पतंग। मंगल भवन मंगल हरि द्रवहु सुदशरथ। सुनत सभय मन मुख मुस्काही, कहत दसानन सबहि सुनाही। भूमि पराग कर कहत आकाश, लघु तापस कर बाग विलास। कहत शुक नारद सत सब बानी, समझत छार प्रकृत अभिमानी। सुनत बचन मम परिहर क्रोधा, नाथ राम सन तजहु विरोधा। अति कोमल रघुवीर स्वभाव, यदपि अकील लोक कर राव। मिलत कृपा तुम पर प्रभु करही, उरु अपराध न एकहु धरही। जनक सुता रघुनाथ रीझै, ऐत न कहा मोर प्रभु कीजै। जब तिहि कहा दीन बैदेही, चरण प्रहार किन्ह सठि देही। नाइ चरण सिर चला सुतहा, कृपा सिंधु रघुनायक गण। करि प्रणाम निज कथा सुनाई, राम कृपा अपन गति पाई। ऋषि अगस्त की शाप हन, राक्षस भय रहा मुनि ज्ञानी। बंदि राम पद बारहि बारा, मुनि निज आश्रम को पग धारा। विनय न मानत चलत चरा, गए तीन दिन बीत। भूले राम सुखों तो भय बिन हुई न प्रीत। मंगल भवन मंगल हारी, द्रवहु दशरथ लक्ष्मण बान सहन हानि। सो सम विसिख सन सठ सन विनय कुटिल सन प्रीति। सहज कृपन सन सुंदर नीति, ममता रत सन ज्ञान करन। अति लोभी सन बिरत बखानी, क्रोधहि सम कामहि हर कथा। सर बीज भय फल जथा, अस कहि रघुपति चाप चलावा। यह मत लक्ष्मण की मन भावा, संधाने पुर कराला। उठै दुरहर अंतर ज्वाला, मरग उरग झस गन अकुलानी। जरत जंतु जल निधि कनक थार भरी मनि गन नाना। विप्र रूप आयो तजि माना, काटहि पै कदरी फरही। कोटि जतन को सींचि विनय न मान खगेश, ढाँटहि पै नव नीच। मंगल भवन मंगल हारी, द्रवहु सो दशरथ भय। सभय सिंधु गहि पद प्रभु गिरि, क्षमहु नाथ सब अवगुन मिरि। गगन समीर अनल जल धरनी, इन कै नाथ सहज जर करनी। तब प्रेरित माया उपजाय, सृष्टि हेतु सब ग्रंथ गाय। प्रभु आय सो ते संचय, सो तेहि भाँत रहै सुख लहै। प्रभु भल किन्ह मोहि सुख दीन्हा, मरजादा पुनि दुख निशिन। ढोल गवार सुत प्रसंग, सकल तारणा की अधिकारी। प्रभु प्रताप महि जाउ सहाय, उतरहि कटक न मोर भ्राय। प्रभु आज्ञा आपी सुनि, करहु सो बेग जो तुम्हि सुहाय। सुनत विनीत बचन अति, कह कृपाल मुस्काय। जेहि विधि उतरि तासु कहु उपाय। मंगल भवन मंगल द्रवहु सो दशरथ वीर। नाथ नील कपि दो भाई, लड़िका रिसास भई। जिनके परस किए गिरिभार, तरहि जलधि प्रताप तुम्हारे। मैं पुनि उर धरि प्रभु बताई, प्रभु करहि बल हनुमान सहाई। एहि विधि नाथ पयोधि बधावे, जेहि यह सुजस लोक ते गाई। एहि सर मम उत्तर तटवासी, हतहु नाथ खल नर दुभाष। सुन कृपाल सागर मन पीरा, तुरत हरि राम रंधीरा। देख राम बल पारस भारी, हर्ष पयो निधि भयो सुखाई। सकल चरित्र कहि प्रभु सुनावा, चरण बंदि पयोधि सिधावा। निज भवन गवनहु सिंधु श्री रघुपति यह मत भावहि। यह चरित कलि मल हर जथा मति दास तुलसी गावहि। सुख भवन संशय समन दमन, विषाद रघुपति गुण गना। तै सकल आस भरोस गावहि, सुनहि संत सठ मना। सकल सुमंगल दायक रघुराय गुणगान, सादर सुनहि ते तरि भवा सिंधु बिना जुल जान। मंगल भवन मुनि द्रवहु सुधर। इस प्रकार से हम लोगों का सुंदरकांड पूर्ण हुआ। आप सबको शत शत नमन। जय श्री हरि, जय श्री हरि। सबसे कम समय का सुंदरकांड का पाठ आप लोग सुन रहे हैं। जय हो श्री हरि, जय हो श्री हरि।